राम हो राम रटन लागी जिभिया हो, राम ही राम रटन लागी जिभिया। जिभिया कहइ हम गुड़ घिउ खाबइ हो, जिभिया कहइ हम गुड़ घिउ खाबइ हो। अँखिया कहइ हम दर्शन करबइ, रटन लागी जिभिया हो, राम ही राम रटन लागी जिभिया हो। आए बहिनी, गोहरावत गोहरावत मोटकनौ का गटई खसुआए लाग, लेकिन देखा अबहीं निकरी नाई है। अरे बड़की जिज्जी निकरा बहिनी, केतनी देर लागे अबहीं। जा हमार बड़की जिज्जी, अब बहिनी तो मारे हऊ, बेड़वा क बियाह कई डारे हऊ। आए बहिनी, हमका लागत बा तहार पतोहिया यहीं 12 बजाए दिए, 2 बजाए दिए, तो कब पहुँचा जाए हियाँ? अउ कब नहावा धोवा जाए रानी मोरी? निकरत हुआ तो निकरा मोटका, नाय तो हमरे सबही जाई। आपन ढर्रा पकड़ी, वहीं तू आपन बैठी रहा, ओ बरी मा है। का जानी का वहीं घरही मा घुसुर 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 लगाए रहत है। अरे बड़की जिज्जी, नवा नोसर कपड़ा रहाई देव पहिरे का, हमरे सबन उहे पुरनका पहिर के चलत है, जौन रोज पहिरी है। अब्बा अयोध्या जी मा पहुँच के नहाए धोए के तो वही लगतियरे पहिरा ओढ़ा जाए नवा नोसर। अरे दखिनाही, अब सजे बजे बिना थोड़ा निकलिहैं घरे मा से। अरे बहिनी, आग लागे जाए, अबहीं चौरावे पर ले पहुँचे मा 4 घंटा लाग जाए, ओकरे बाद मा तब हियाँ जाए के कहूँ टेम्पू टम्पा मिले। अरे बनवारी के माई, देखत हऊ, पुन्नवासी आवे वाला बा। अरे बहिनी, सवरियो कौनो जल्दी से हाली बेलव ना मिले, एतना भीड़, एतना भीड़ चारों तरफ चलती बाटे। अब बहिनी जवन मिलबो करे, तौने माही गाड़ी से मूड़े तक सब भरा रहिया खचाखच, ससिया ही ना रहे वहमा। अरे अम्मा, तिनची अपने सब सौकेरे निकरा गए होते तो टेम्पू बढ़िया से मिल जाते। काहे नाई निकरियो सौकेरे पियारे क माई, लोला लाल क नानी, जौन 12 बजे 2 बजवा निकरती यहाँ सब जनी, टुए टुए के। निकरू का भी नहीं है, आए नींद नाई पूरी हो तोरे सबही का? हमरे सबन का तू चिल्लाबू बूढ़ा, हमरे सबन तो तैयारे है, हमरे सबन वहाँ काव करी। अब बड़की जिज्जी लड़िका तो हुए ना कि उनका गोदी टांग के जबरदस्ती घिचियाई के लइके चली। जा ललका जिज्जी, तू गजब बतकही करत हो बहिनी। आय अम्मा हो देखत यहाँ कि हमहू ललका जिज्जी 6 बजे से झोरा झंडी लइके बहिनी खड़ी है आपन। अब और काव करी? कौना बा हमरे सबही का बोलत हूँ, मैं सुन के बेजाह निकारत हूँ। अरे कुल देरिया तो नहीं बड़की जिज्जी लगावत ही, जब देखा तब। आय दे, कौनो जरूरत ना ने मोटकनी के। कुल मिला चल, रह दे ओका, उ न जाए, वही घरे में घुसरी रहे, घुसुर मुसुर कीन करे, ओका कौनो जरूरत ना ने जाए के, उ नवासी पुन्नवासी नहाए का। काव कहत हऊ ललका जिज्जी, अब्बे जो अपने सन चली चला जाए तो अब्बे बड़की जिज्जी कूड़ा ऐसे मुँह फुलाई नहीं है। हाँ रे दखिनाही, बतिया तो सही बा, लेकिन अब बूढ़ा कहत यही करबे काव कीन जाए। यह देखा, आई गई मोटकाओ। ई का हुआ रे मोटकी? आय? ई का हुआ पहिने है एते? का हुआ रे? आय? कहा बूढ़ा, तू का देखात नाई ना हम साड़ी पहिरे हई? अच्छा, अब समझ में आए। यह साड़ी पहिरे में तू 20 दिन लगाई दिया थी। यही के मारा तुहसे मना करत हन बड़की जिज्जी कि साड़ी वाड़ी ना पहिरा। आखिर अब्बे चलबू, नहाबू धोबू तो भीज भाज जाए कि ना जाए? हाँ बड़की जिज्जी, हमरे सब तो नीक नीक साड़ी यही गुथुआ में धइले है झोरा बैगी में। अब्बे जब हुआँ चली पहुँच के नहाबे धोबे तब आपन पहिरब ओढ़ब। ए बतावा बहिनी, वही धूरी माटी मकी जाए के बाटे, अब आ है यस नियर के साड़ी सूड़ा पहिर के। सुना मोटकाओ, ये आपन साड़ी लुगा छोड़ के दाद है, जानू कि नाय? अब्बे हुआँ पहुँच के नहाए धोए लिहू, तो वही लागिया का पहिनियो। सब वैसे ही जात बा, ये मोटकाओ नवा नवा झाड़ के जातिया हैं। तबे तो हाली निकरही ना आवत रही, और क्यों नाय पहिरित नवा नवा, ये मारे कुछुआ मा सा नवा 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 पहिर के निकरी हैं। आय मारा बहिनी, ये घर के बड़ी बड़कवा हुए तबो इनके इतना नखरा आवत बाय। इनके आगे तो बहिनी छोटाइन फेल यहाँ हुए, छोटाइन। अरे तो काहे कहा बा हो, उनके माई घसिया टूका है, आय बूढ़ी घोड़ी लाल लगाम। जा बुढ़ंचा, एकठी बहिनी धोती का पहिन लेन मारे हैं, जीव का नरक कइ दिए हैं। अरे जब तोरे ललकी दखिनाही के नाय शौक लागे तो हमार कौन गलती बा? का ललकी दखिनाही के तोरे साड़ी नाई ना? अरे वन्ने के सहूरा ऐसे बाटे, जहाँ जइहे वो चिथड़ा लटकाई चली जइहे फटीचर बन के। हमार वो आदत नाई ना, हम जहाँ जाए थे बकायदे पहिर ओढ़ के जाई थे। चार मनई के सामने कहूँ बेइज्जती तो ना होए। हाँ मोटकाऊ, अरे पूरी दुनिया तोहिन का देखे। अब्बे चला, चौराहा मल्ले पहुँचत पहुँचत राती होइ जाए। चलबू बहिनी अयोध्यापुरी में तो खाली बोरिया बिछाए के सोबे करबू घाटे पहिया। और तहार साड़ी लुगा होइ जाए वही में ऊ मलगज। पहिर लेहे हैं, उल्टा पल्ला मारि लेहे हैं, अब्बे चलिहे मसरे मसरे। हाँ बड़की जिज्जी, अब्बे एका पहिर के तू हाली हाली चली ना पाउबू। तो वैसे बहिनी तू मारे हो भोर कइ देउ, अब्बे और भोर होइ जाए यही। अरे तोहरे सब जनी से हमार पहिरब ओढ़ब नाई देखी जात, भतार काटियो। ले, निकार दियत हई, कम से कम तोरा सबके करेज तो ठंडा होइ जाए। ना निकारब, काव करब, हम इहे पहिर के चलब आज चलब तो। हाँ, नाही तो। अब हमका का लखतिया भेड़ाया से। सब जनी चलतू ना? चल रे दखिनाही। आ चला बहिनी। अब बहिनी हम दुई टोक बोली देहन, का जनी मोटकी रिसियाए उसियाए तो ना आई गए। अब बहिनी बोलत बोलत ना आए ना, सन्न मिन्न होई गवा एकदम सही। अरे मोटकी, अरे बहिनी पूड़ी उड़ी लेहे है कि नाई लेहे है खाए की ताई? अब्बे तू पहुँचते भर मा हुआँ भुखाबियो। आई लेहे तो हई बूढ़ा। आई पूड़ी, सब्जी, दाल, भात, टमाटर के सब्जी, अचार, टमाटर के चटनी, आलू और गोभी और मटर के बढ़िया धनिया उनिया पत्ता डाल के सब्जी चटाकेदार। और साथे साथे दुई कटोरा पपीता के गुरम्मा लेहे हई। अरे बहिनी, कुल तो ठीक है बा, मुला दलिया भतवा कैसे लइके चलती हूँ? अरे बहिरा बहिनी, चला हाली हाली, जानू ओकरे चक्कर में ना पड़ा। उ मोटकी होए मोटकी। अरे बहिनी, उ कुछुओ कह सकत है, कुछुओ, कुछ भी लइके उ जाए सकत है। बहिनी, ना बर्तन सर्तन मिला होए, तो वही बगिया मा उ कुकरवा भरी लिहे होए। अरे अम्मा, चला हाली हाली, ना अब्बे टेम्पुइयो ना मिले। हाँ, चला हो बनवारी का माई, आवा हाली हाली, ना फुरे ना अब्बे टेम्पू सम्पू मिले। पैदल घर आवे के पड़े बहिनी, हाथ गोड़ जाए टूटी। हमरे तो बहिनी बस के नाई ना उतनी दूर पैदल जाब। कर्मा सकर्मा हुए और चाहे ना हुए, जानू कि नाई, अब ई मरे के उम्र नाई हमार।